अरे वाह मम्मी, बड़ी क्यूट लग रही हो, नजर ना लगे। नजराए दिहू तू, ऊपर से कहत हू नजर ना लगे। तू तो उहा वाली करत हू, सपवा मार दो लठियो ना फाटे। अरे कब्बो तो नीक बोल दिया करल जाए हमरे लोग से, हर घड़ी उहै मेरी रहत ही तो हुआ ना। नीके तो बोलत बोलत तोहरे लोग का बिगाड़ दिया ना। सुनो, अच्छा छोड़ो ये सब बात। मम्मी, हम दोनों देवरानी जेठानी जा रहे हैं मार्केट। हाँ, अब संझा भर में लौट के आ जाबे। वो देखो, मने ई तोहरे लोग के रोज सामान घटा रहत है हो। बाऊ, असनाए काम चाहिए, तोहरे लोग दिए हो हमें कचवाए। अब हमें लागत है घर द्वार छोड़ के हमें भगई पड़ी। मुँह से निकाल दो कुछ, निंग ने उस चीज की बना डारो, खाई ली तो वो हम कन्हा थी तोहरे लोग। इतने दिन से कही थे, बेढ़नी बनाए डारो, बेढ़नी बनाए डारो, बहुत खाए का मन कहा था ना, वह तैयार होती है ना तू। पहली बात तो मुझे एढ़नी बेढ़नी पहली बार नाम सुन रही हूँ, हमें नहीं आता है बनाने। अरे बौराहा, तू तो अपने जन्म का बौरही हमरे पाले पड़ गयो। सहियर कहियर का बिटिया ऐसे होता ही, एढ़नी बेढ़नी जनता नहीं है का हुआ। नहीं बताओ रे, बेढ़नी का हुआ? जौन चीज हमरे नाय निक लागा तो का हम नाय बनावा चाहित। अब लिया, जवन पतोहन का मन कही तवन सासु अब खाए, सासु अपने मन से ना बतावे कि हम का खाए खाए। अब तोहरे लोग का पसंद एक चीज बनी नहीं। यह आदतिया तोहरे लोग का। तब हम झोरा झंडी में अपन साड़ी लुगा धई लिहन, जाई था नैहरे, वहीं जा भौजाई लगे अपने, हमरे भौजाई पतोह तो ही इतना हंसिया वाक करती हैं कुल, और जा वही मौज काटब। जौन मुँह से निकाल दी तो तौन पतोहिया हमरे भौजी का पेश कर देती बा, तुरंत बनाए के आगे आ जात है। नहीं मम्मी जी, मैं बेढ़नी बनाना सीख जाऊंगी, लेकिन आपको नहीं जाने दूंगी। मत जाइए अपने मायके आप, घर सूना लगेगा। हाँ अम्मा, रह दियो ना, कहूँ ना जाल वाल करो। तू लब लब हरदम तनिक भर जैसे कुछ होत है तैसे नैहर के नाम लेवे लागेलू। अब हरदम पहुँची रहेलू वहाँ। वहाँ सब यह कहत होइहैं आपके नैहर में नहीं कि लागत है पतोहिया इज्जत कदर नाय करती, हरदम भागी रहती। हाँ, सही कह रही हो, हम लोग भी इंसल्ट हो रहे हैं वहाँ। तनी ढेर तू इंग्लिश ना बोल तो, तू जाना तार काम जाने, हम जाब तो जाब। तोहरे लोग का जब देखो तब झोरा झंडी हरदम उठा रहत है, रोज हाट अरिया बाजार करे पलान बनाए रहती हो दोनों जनी। ओ एक जनी बउराहा है जो सहरवा करो बियहिला है, वो पहुँचता हम नजर आई थी, मम्मी बड़ी क्यूट लग रही हो। तब मम्मी जी, आप जब खूबसूरत सासू हमको मिली हैं तो अब इतना भी नहीं कहूंगी, जब आप सुंदर हैं तो कहना ही पड़ेगा। सही रे पतोहिया, फुरे हम सुंदर आई रे। तब और क्या, आप जितनी सुंदर हो ना उतनी सुंदर आपको पतोहिए नहीं। अरे ऐसन बात ना है, तोहरो सुंदर हो, सुंदर है देख कला हम, बाकी तनन कहिए करतुतिया नहीं नीक है। अपनी बहू किसको अच्छी लगती है, दूसरों की बहू सबको अच्छी लगती है। करतूत तोहरे लोग के रहबे ना करे, दूसरे के पतोह नीक लागल, आपन के का नीक लागल। बोले तोहरे बहुत आवला खाए हुआ से आँखी है। मने इतने दिन से सैयर कहिया से बियाह का बेरहनी नाई सीखू बनावे तू। बस इतने जाने लू, गांठ जोड़ के दोनों जनी चल दे बाजार। देख ले अम्मा, जावा ना जाई नैहरे वैहरे, बस यही भलाई है आपका। अरे तू हमार माई उतरी हो, हैं? कि जौन तू कहू तौन हम माना? देखो भाई, तोहरे लोग से हमार जीव होइगा कच्चा, हम जाए था अपन जीवन करे। ई हरदम हरदम ना ठिकात है। अरे साल माल में एक दाई, दो दाई चली जाओ, चार दाई चली जाओ, तो ठीक है। ई हर दूसरे तीसरे महीना पहुंची रहती हो। तो का भा तोहरे नैहरे पहुंची रही था का? कि भारू लागे लागब सबका, हम अपने नैहरे जाई था। हमारा वह बहुत जलवा है। उ मेर के मान जान पूछो ना। और चुपाई मार मार दोनों जनी दैया दूतिया जौन खड़ी हो ना, डोल जाओ हमरे लगा, हम जाए दू। ए, हम जाए था कोठरी में अपने ताला मारे, और देखो हमार झोरा झंडी ना चक्का करत जाए तोहरे लोग कि ससुइया तई भर डोली गई, लाओ का झोरवा देखी का ले जाती का नहीं, और हमें खाली हमार दू ठो लुगरी भर है। हाँ, पकड़ी अनहरे कचवाए रहती, ना तनिको डर है ना दहशत सास को है, और ऊपर से नैहरो जाए समरुआ कतिया, तो बतिया हमार माना करो तो ना जाए नैहरे। देखा थियो, मने कौन चीज ना हमरे लोग मानी था। जाने दीजिए, जाने दीजिए, ऐसे ऐसे जाती रहेंगी जल्दी जल्दी ना, तो देख लीजिएगा इनकी इज्जत कम होने लगेगी वहाँ। इनसे वहाँ लोग कचा जाएंगे, ऊब जाएंगे। इतना जाना भी ठीक नहीं रहता है। आओ चलिए हमरे लोग ऐसे घुसुक लिया जाए, नहीं तो अब आए पर ये तो ये कहिया झोरा झंडी ताड़ी लिहू, देख लिहू, खोल खाल के ओकरे बाद खड़ी। सच में बिना झोला देखे हम लोगों के ऊपर आरोप लगा देंगे, हम लोग देखे भी नहीं रहेंगे तब भी। तब और का, हम पुरान चिरान वही साथे रही है, जानी थे। चलो तब तो भाग लो यहाँ से। हाँ तो वह कही थे, चलो। हैं, माई लो, फुर्र होई गई। कहूँ ऐसा ना हो हमारे झोरवा कुल ताड़े तूड़े हो। चलो अच्छा, खोदा बेदा होई तो हम जानिन जा। यह हुआ नैहर का माया, हरदम में मन करत है दौड़ दौड़ नैहर में रहा करी, आवा करी। हे, कोनो लड़का सन ना कुछ लिहन। होई, कह देबे जौने राही आन दादा कुछ ना बिकात रहा। हाँ, चली लुटाई कि मौज से निक निक खा के रह के चली आई। या भौजी कहाँ है हो? अरे तोहरे मोटका ननदिया आई हो। जाओ दादा, यह हुआ भौजाइन औजाइन का राज आइगा ना। माई हमार मर गई तब से नैहर बिलाई है। बताओ दुआरे कुकुर तक नाय भनकत है। माई हमार रात यहीं तनी भर भनक पाए जन जुड़ते बहाना डड़ियाती रही। इनके लोग ऐसा ऐसा आए गई कि दिनम से न काटी का चोर उठा ले या कुल जानी ना पावे। भौजी, वाह, वह आवत ही हमरे भौजी का छोटकी पतोहिया चसमहिया। डड़ियानी तो कौन विषय। कहाँ रहती हो बंगालिन? केकरे घरे जाबे हो? बोलिए दादा, इनके नजर में हम बंगालिन देखात हई। अरे, तू हमें चीन्हती नाई है, हमरे भौजी कहाँ ही बोलाओ? मने हम तुम्हें बंगालिन नजर आई थो? अरे हम बुआ होई बुआ, नैहरे आई, हमरे भौजी के बलावा, अपने भौजी के नंदी होई। मने तोहरे बियाहे में ही हम लावा भोजन कोहबर उठाएन, का का नाई किहन हो, देखो बदनवार सरवान कुल किहन दादा, जतना रसम हुआ था बुआ रहन, और तू हमें चिन्हते ही नाई हो। तब्बे तो लागत है तोहरे चश्मा लाग गए, कम देखात है। ओह, बुआ, अरे उ नाई जाना गए, आप बंगालिनियन वाला मेर सड़िया पहन ले हो ना, बंगाल में ये मेर सड़िया पहन जात है। और गजरा वजरा लगा, हम जानी ना कि कोनो बंगालिनी आए। हाँ, हाँ, बुआ जब आप आवेली तो हमार दम नैहर में रही था। हाँ, अब की है चानस है कि तुमसे हमार भेंट भय, तो नीक है। तू कहूँ अंते हमसे भेटानी होती ना, तो हमहूँ तुहे नाई चीन्हित। काहे से अब आँखी में लाग गए तोहरे चश्मा, और तू दुल्हन बन के आए रही तो चश्मा लाग नाई रहा। हे हाँ बुआ, अच्छा बैठा जा, हम बुलाइत है, मम्मी का बुलाइत है। अरे तुम्हें पहले पानी धानी लेके आवे के चाही कि पहले मम्मी का बुलाइत है? वो आवा करिए, पहले पानी धानी दिए के चाही, ओकरे बाद कहे के चाही, "अच्छा बुआ बैठा हो, हम मम्मी खेर के लाइत है।" ओ कहाँ हेरानी है भौजी हमरे? ओ बुआ, वह तो कही था हेरे परी कहाँ ही। अच्छा पनिया लेके आई थे, रुको। एक से एक नात बात है, ये तो हरदम पहुंचा करत ही, इनके नाव चर्चा हम सुने हई, जानबूझ के कह दियन बंगालिनिया। हाँ, ये जान परत है कई साल से चूना पेंट नाई पोती गए। अरे करिया रे बिलात है हमार नैहर। हाँ, माई दादा मर गए, भौजाइन का राज का जाए गए, घर वर लागत है जैसे है तर बहलिया। एक जनी गई पानी लावे, तब से अबहीं लेके नाई डरियानी। ये बुजरो भौजी ये कहियर लौती तो ठीक रहा, वह तो कम से कम लेके पानी दौड़ती हालिस। इतना इतना घर मा लकड़ी लौना है, तौने पर रूम हीटर खरीदे जात है कि हीटर तापो ठंडी महिया, बिजली के करंटिया के बिलो दुनिया भर आई, लेकिन लकड़ी यहाँ से हमार लड़के ना उठा के लेके जा सकत हूँ। अब भाई अपना कौनो मेर का हिम्मत बल करब, तब थोरे थोरे ढोइब अउर का करी। हे अम्मा, सुनो ई, अरे बुआ आई, मोटका। अहि रे दादा, अब वह का आई गई, फिर उ चली आई। अबहीं 2 महीना होत है गई है, गड़ी के पीछे फिर भागी आई। ये हमियर का तो मार कचवाई दिए ही। जब से उनका माई काव मरी, उनका नैहर और जागी गाय दौरी दौरी हरदम आवती हैं। हमसे कही कि पहले पानी लाके दे जाओ, तब अपने सास को हेरो, देखो कहाँ ही हमार भौजी। तो हम पनियो वनियो ना दिया ना, दौड़ के तोहरे लगे चली आए। या पतोहिया, कहूँ ई तो नाई कह दिए कि पिछोरवा लकड़ी ढोवे गई आग तापे कत्ती। नाई कुल नाई कहन, कुछ नाई कहन, हमें तो मालूम है रहा कहाँ ही। लेकिन हम उनसे झूठे कह दिए कि पता नहीं कहाँ ही, हेरे पर ये बहिर कलाई था। अरे पतोहिया, नीक काम करे, बहुत दिमाग लगाए। अब हम चली थे पिछवारे के राही घर मा घुसर के बेरामे नखड़ा बनाए ली था, ठीक है? और नाई तो बच्चा जानती हो, अरे जब होई जात ही, पतुआ हतुआ वाली होई गई, सत्यारी है यही, तो छूट के खाली नैहर करा चाहे। और यही तोहरे लोग का न रखो, हमार तो मने अलगे होई, भौजी भौजी लगाए रही हम हरदम। तब चलो मम्मी ना, पिछोरवा वाला पल्लवा खोल दी था, घर मा घुसर जाओ जल्दी से। ओकरे बाद हम कह दिया भाई कि अरे दादा, ई कहूँ नाई गए रही मम्मी, घर ही में रही, उनका बहुत जोर जोर मूड़ पिरात है। हाँ, हाँ, चलो। हाँ, भूजे बहाए रहती हो, छोटके बखरिया नाई पहुंची रहती, हरदम दौड़ दौड़ खाली हमरे लगे आवा चाही। जाने थे पतोहिया, मारे मुँह के नाई अउती, आवे नहीं कि चली मौज करी, मस्ती मारी, नीक नीक बनवाई खाई, भौजाई साड़ी लेके चली आई। हाँ अम्मा, हमें कुल मालूम है। अच्छा चलो भाग के, वो बड़ी कड़ा कुल्लल नंदी, अब वो झोरा झंडी अपन कहूँ जगई के, ओकरे बाद हमें तुहे हेरे लगी हैं। यहाँ तक वो अपना हेरत चली गई हैं, उनसे हमरे डरे लागत है हरदम। अच्छा आओ अम्मा, तो चलो। हाँ, नैहर आसी रहती हरदम। अब के जमाना में यहाँ जे नई नवेली है, तो इतना शौकियाते नहीं, नैहर करे बुढ़िया और चुर्रान रहती। पतुआ वाली होई गई, चली आई नैहर करे, जान पता जवानी खाए है। बड़ी जरगौनी पतुआ बा हमरे भौजाई के, मने अबहीं पानी लेके ना आई है। बीरबल का खिचड़ी कहतनी ढुआला होई गा का? किया जाना चाहवा धरे लागी बकी अक्कल आए कुल लेके चली। ए बुआ, ई का? तोहरे दीद में डर नाई ला, तू खाली हाथ चले, मने पनिया लेके आए होती हो। ए बुआ, अरे पहले बतिया सुना जा, मम्मी का तबीयत बहुत खराब है, उनका मुड़ा उड़ा पकड़ी पूरा फाटा था, माइग्रेन होई गा उनके। यह तू आ रहे हो हमें खुशखबरी सुनावे, हमरे पहुंचता उनके माई गड़िया उभरिया है। अरे बुआ, तू तो कहू नहीं पावत ही, हंसी लाग गए। तनी हंसी के हमार मजाक कम उड़ाओ। अपने नैहरे का यहाँ का हम मलकिन पुरखिन रहन, जितना कही उतना होत रहा। अरे तो अब अपने घर का वहाँ का मलकिन पुरखिन होबू, अब यहाँ का मलकिन पुरखिन थोरो नाब रह गई। ए, पकड़ के अब मुंह के दांत तूर के ना तोरे हाथ में पकड़ा दे, बहुत तोरे टपर टपर तार जबानी चलत है। पतुआ हो, पतुआ है, राही रहो। ले जाओ है हमार झोरा, लेकिन रहे दो। नई नवेली आए हो तोहरे कौन भरोसा? झोरा हम अपन अपने धरब। ए, हे, चलियो कहाँ? तो का करी बुआ, अब घर में आवा जाए, हम तो झोरवा लेके जाबे रहन आपके, तो कहा तू हमार झोरवा तू ना ले चलो, तब हम का करी, अब अपने लेके आओ। बड़ी हरामी बुआ, ये का कोई कहू, कोनो चीज का विश्वास नहीं है। हे, अच्छा हियाँ आओ, तू लेके झोरवा चलो और तोरे पीछे पीछे हम हुआ थे, कोनो डर नहीं, जब साथे रह तो थोड़ा ना कुछ नहीं करबू। गजब नरक ये करे ही ना, खानी कैसे फाटी पड़ी यही जाड़म। तब उतरा जाए। अरे हम उतरी थे, कोनो तुहा कही था का कि हम उतारो? हे देखो हो, ये तो जौनपुर से भगवे ही, मने सथवा नाई जात राजी ही हमरे। लाओ दादा हम दौड़ी, वो देखो हमार बैग वाले के कितने जल्दी जल्दी जाती। ये हिसाबे तो हमारा अब्बा कुछ खुद भी निकाल ली। हाँ, पतोहिया ऐसा कपड़वा धरे अभी आई का मुड़वा पैसा पकड़े ठाड़ी रहू, बहुत आराम मिलत है। हाँ, हाँ, अम्मी पकड़े है। अम्मा, अब थोड़े देर बाद फिर से फिर कपड़वा भी के तब मुड़वा छापब ना। एक दाई मम्मी, एक दाई अम्मा, ई कवन पतुआ ले आयल छटुआ। अरे कहाँ कुछ कहे, चाहे मम्मी कहे, चाहे अम्मा कहे, दोनों बतिया बराबर है। अपने नैहरे अपने महतारी मम्मी कहत रहन, और यहाँ के मम्मी का अम्मा कहित है, तो यही से दोनों मिक्स होइ जात है। कबो कबो वहाँ के मम्मी का नौआ मने आ जात है मुँह पर। हाँ, यह बात है। बहुत पिरात है मुड़वा। का करी ददई, हमार नंदी आई, हम उठ के एक गिलास अपने नंदी का पनियो दिए लायक ना रह गया। अरे अब तू आराम करो भौजी, तू का पानी देबू? दिहैं बहिया पतोहा तोहरे, जब से आए तब से आधा घंटा से दियत ही, देखो कब देती। हो भौजी, मने ई तहार पतोहिए तोहरे भवहिया बरवा रंग दिया करत ही, और मुड़वा के बरवा छोड़ दियत ही। अरे अब बुढ़ौती में कवन जरूरी है ऐसन फैशन करे, मुड़वा के बरवा रंग ही कुल, लेकिन छुट छुट जात है, जल्दी जल्दी छुट जात है डैया, जब शैम्पू वैम्पू करके धोए लीत है। और तो के भवहिया के बरवा पता नहीं काहे भवहिया में कि नाई छूटत, वो रंगीन रह जाल करत है। अरे दादा, या पतोहिया, हाँ दाबे रहे, ऐसा हाथ ना हटाए बच्चा, आहा, फाटत है। कहो भौजी, मने ददई तू तो सात ही बूढ़ी होइ गई हो, हमरे आगे तू दुलहिन बन के उतरियो, हमसे पहिले तू बुढ़ाई गयो। अरे तो हमरे तोहरे उमिरिया में कवन फरक है, थोरे मोर तो अंतर है। तो अब तुहू पतुआ वाली होइ गयो, हमहू पतुआ वाली होइ गए, तो सबके जांगर बल एक बराबर नाई हुअत। मने हम्मे देखो, अबहीं हम्मे जे देखी ते 40-40 साल का जानी, और तुहें भौजी जे देख ले तो कही दादा कम से कम 50-60 साल के बूढ़ी। अरे तो तुहें सुखा ढेर होई, तार पतोहिया तो तुहें मानन मात ही होइहैं। कैसे भौजैया भी उगलत ही देखो। ये उगले जानत ही तो का हम नहीं, हमहू उगला। कहो भौजी, मने एक जमाना रहा नैहरे आई, हम महतारी हमार जियत ही रही, झट से हमरे आगे पानी आ जाता है। और जब से हमरे माई मरी तब से देखी थे ऊ मेर का आजादी है कि अभी तक पानी नहीं नंदी का आगे आए। गजब अपने मन का तू भई भौजी, वैसे पतोहियो करत ही। अरे पतोहिया, कस के दाबे रहे, बहुत जोर जोर फाटत है मुड़वा। हाँ। मने ई हमरे आए हमारी गड़नवा तोहरे हुमसिया है कि पहिले रहा? अरे हमार नंदियो, यस काहे कहा तू, तोहरे आए काहे दादा हुमसी जाई? मने तुहें मालूम है भौजी कि अगर का हम नंदी नाई, असमन जानो मलकिन पुरखिन रहे, हमरे चलाए चलत रहा। हाँ, जात रहन खेते बारी काम संभारी आई, मशीन लगाई दी, घर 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 सींच के बरसीन काट के चौआ चांगर भिड़ा, बैलन वैलन का हाँक के लेके जाई, एक कोहा जोती आवत रहन। अरे हम्मा मालूम है, मने हम नाई जानबे भला। मलकिन पुरखिन तो तू रहबे किहू, मने दादा नैहर संभारे रहत रहू बढ़िया से। हाँ, तो का भुलाओ ना, अबहू जानो हम नैहर में संभारे हई, देखते नैहर दूसरे महीना आवा करी था। या पतोहिया, जा एक गिलास पानी ला, बुआ के पियाओ। अम्मा छुच्छा पानी लाए पइबे, घर में बिस्कुट बिस्कुट लड़के खा करवाए हैं। बुआ तो कुछ नहीं लाई, झोरा में खाली साड़ी भर के लाई। अरे ऐसा न राही आए बाबा, पर राही कोनो मेर मीठा रहबे नहीं किया। तो बुआ कान कैसे झूरे झार आवे, तोहरे लोग का हिम्मत होत है। अरे एक डब्बा मिठाई तो कम से कम ले आओ करा तुम्हें कि हमार भौजी खाए ले हैं एक पीस, और भौजी पतोहिए खाए ले हैं, तार भतीजवे खाए ले हैं। अरे वो रहिया कटनी कटा कान है ना, हऊ रहिया आए होई तो जरूर कुछ रटवा पहिया लीत ना पतोहिया। बुजरी पतुआ हो कि पतुआ एकदम बड़ा बिख हो गई दादा ई तो। भौजी, अरे ई तहार पतोहिया बड़ी कड़ा कुल्ली ही, जैसे हमें देखी कहा थी, या बंगालिन, कहाँ जाती हूँ, कहाँ से आई हूँ, मने बताओ दादा। भौजी, मने हमें बंगालिन बना दी तहार पतुआ। का लागत है डटती हूँ, गसती हूँ नाई, खोपड़ी चढ़ाए हूँ। अरे, का बताई, का इनका हम जवाब दिए। अरे, जानत हूँ नंदिया, वो डांटे गासे वाला जब काम करती तब पे डांटे गासी से, हर घड़ी नाई डांटे डांटे पतुहन का। जानत हूँ बुआ, बंगाल में यही लुक में रहे नहीं औरत, ये ऐसे साड़ी पहने लियो, सेम ऐसे कलरो लाल सफेद में, यही से हमरे मुँह से निकल गया और ना कोनो बात है। अना ही बच्चा और कुछ बनाए दियो, भीख मंगती नहीं है, कही दियो, हम तो बोरा के झोरा लई बेरहन। तो हमरे दिमाग में आए तो हम यह मेरे बगल आई, जो कहूँ बोरा के झोरा लाई काहे होई तो तू हमें भीख मंगती नहीं बनाए देती। मने भौजी हमरे पानी लावे कहीं, फिर से तोहरे सांप सूंघ गए। तो बुआ सादे पनिया लाई थे गिलास। अरे काहे मने ऐसे घटंती पकड़ ली, इसकी लड़के बिस्कुट खाए लिए तो और कोनो मर मीठा घर में आई है। छुच्छे सादा पानी हम वैसे नहीं पी पाई, तो दुई घूंट से ढेर नहीं पी पाई। तो बुआ अब धीरे धीरे जाड़क दिन आवत है, देखत ही यार, तब अब पानी वानी का पिए, वो देखो हो। अच्छा ऐसा करो कि नहीं तोहरे घर में रही है कुछ, तो जाओ नोनवे ले आओ, चाट के पानी पी ली हम, जाओ। अरे नाही नंदियो, काहे नोन चटबू? पतोहिया, वही किचनवा कलंगिया देखे, डब्बा सब्बा खंगारे देख, कहूँ भेली सेली होते टू कलैया। भेली वाली बड़ा आई है, कलिया दूधे मिला लड़के दे दियन, चीनियो नाही रहा। जात है हेरी थे, कुछ ना कुछ लेके आई थे पानी के साथे। नरक कहीं एक दो रोज में भाग जाती तो नीक रहा। जानती हो भौजी, अब हम करार या कम से कम एक दो महीना रहा। जाड़ा सोची थे सो यहीं पार होइया। अरे दादा, अरे दादा, ये तो 2 महीना रुकी है दादा, ये अब दिमाग कोनो लगावक परी। का हो भौजी, का बरबराए लागी हो इतना सुनता? अरे नाही, बरबरात ना है, ये मुड़वा पिराए ला, पतोहिया हथवा धरे रही ना, तो तनिक आराम रहा, डुगली गए से ना, तो और बराए लाग पूरा। का करी नंदियो, बड़ी सहदंदी हमहू होई गा है, सुखे ना कुल बरवा पाक गए। जे मेहनती काम काजी हुअत हैं, तेकर बार बार बड़े जल्दी पाकत है टेंशन से। अरे कवन टेंशन तुहे दाब दीस भौजी, मने हम तो लागत हमरे अही तुहे कुल होई गा टेंशनवा। नाही, नाही, ऐसन बात नाही है नंदियो। अरे वो गहुआ बोया है, छितराया है, वका एको चक्कर ट्रैक्टर चलवाई के मेरवाई नाई, कुल चिरई चुंग लेथी। बताओ ले, कैसे महतारी हमार मरि गए, हमार बियाह गौन होई गए और नैहर बिलात है। मने जुरता है, जैसे बोई जाए तैसे हम गोहूँ मेरवाई देत रहन। अब तो 2 किलो 3 किलो तो खाली चिरई चुन डरिहैं दनवा, गोहूँ बिड़र जावी। हैवे हमरे लागत एकदम बौरहा है कि तो दिन बैठे का संझा का बोए होता, रात भर सीत खात, भिन्नही ऐसे धीरे धीरे फूल फूल आँखा निकरे लागत, भिन्नही बड़े भिन्नही उठ के मनई मेरवाई देत है ट्रैक्टर से। या बहिनी मेड़ियो नाई छाँटा है, कोनवा कम से कम कोन आतर तो गोड़ उठा हुआ, कोन आतर एकदम गोड़ले नाई है, वैसे बवाई दिया है सब है। अरे बपई, कोन आतर गोड़े में काव जात रहा, सुईला लेके कोन गोड़ देता सब है, भैवे हमरे कुल जरे लायक है। चलती ना होत बहिनी ना, तुही कोनवा गोड़ देती, अब हमार जरा नाई नीक नाई, हम धीरे धीरे गोड़ी डारित। ओ मनहू लोग नाई है, चला गए नेवताही। उहे हवाली हाल करवाई हूँ कि घरे बियाह बहु पीपर बीन है, अपन खेती बाड़ी छोड़ के नेवताही करत है। मने कहूँ विदेश उदेश चला गए नेवताही करे के ना लौट गई है। और भौजी मने कोन है आतर कुल हम ही नैहरे रहन तो गोड़त रहन, अब ससुरे अपने गाही हमार वहाँ आदत वादत छूटी है। मने तू हमसे उम्मीद राखे हो, इहो ना सोचत हो 2 महीना कति हमार नंद आई तो एका सुख दी आराम दी। अब रहे दे बहिनी बिलाए और का करी। अरे वो दूरे चला गया कंबाइनिया जौन आवत ही धनवा वनवा काटे वाली, उहे नेवता दिहे रहा हमरे यहाँ बियाहे में आयो। अउ दहियरा हुआ नेपाल बख्तर का। अब ये जब नेपाल में चला गया है तो कहा था भी 4-5 रोज रुको, तुहे नेपाल घुमाई दी, बस यही कुल में बाज गया है। हैं? मनई अपने उत्तर प्रदेश में तो नेवताही कहीं पावत है, छाँट छाँट अब करत है, पुरानन का छोड़त जात है, नवन का पकड़त जात है, अब ये चला गया है विदेश में नेवताही करे। चलो अच्छा ना भौजी, चलो अच्छा कोनो हिसाब से हिम्मत करो, चलो हम कोनो गोड़ दी। अरे हाँ दादा, का करी, नैहर हो जेरो नाई मानत है कि बिला है कुल वैसा खेस देखी। चलो उठो, कैसे हिम्मत करी और का करी। तू उठो ना भौजी, उठो, चलो कम से कम खेतवा तक तो। हथवा गोड़म नाई ना कुछ भा, जौन भा तो तोहरे मुड़वा भा है। आओ, हम झट से वहीं बाथरूम बैठ ली, तब चली। तू ही बड़ी होशियार बनत रही, तुहसे ले होशियार हम डड़ियान। अब जब तक तू रहबू, तब तक हमरे ऐसे परान पीरा लाग रही, झूठो कहब तोहरे आगे हम एक ना एक चीज कहि के। तुहें अगर सुख के गगरी में बोरे रहब तो तू और लबर लबर नैहरे अइबू। तू तनी सकिस्ते हमारा हो तब ठीक है। वाह ले रही हम बाथरूम में बैठ ली थी। जाए दादा चली जाई खेतवा तक। अरे इनके झोरवा लाओ ताड़ी का लाही। सुतारे ताड़ी ली तब जाई खेतवा। ये तोरे नंदी के। हो देखो खाली लत्ता लुगरी ली है आपन चली आही दादा। बताओ ले, लड़िकसनो नाई घर मा लाही है। चली आही खाली निक निक खाए और विदाई करी साड़ी दई कन का हम। लियो, पटक दी था, धई दी था ऊपर, नाई कहिए भौजी हो, नीचे में परा रहा, ऊपर नाई धर पाए रही हो। बड़ी नैहरे आवे के शौक होता तो सुतारे नैहरे आवा करो कि चार ठो लुगरी लेके चल दियो। ई का हो भौजी, ई कौन आतर गोड़ावे जात रहू लइका तू हम आए? तो देखी तो हाथ में बाल्टी लिहे आवती हो। अरे वो का है ना बहिनी, सोचन ना कि अरे दादा, ई कपड़वा ढेर घरी तक मुड़ो छापे रही पतोहिया, जान परे जैसे जूड़ी पकड़ लिहिस। अब रही रही जूड़ी आवत है। यह पहले गोबरा निपटाए दे तू, तब खेतवा चलित। जियरा नाई नीक नाई, अब तक पाथी वाथी होत रहन। हो देखो, अबहिन तक खेत गोड़ाई बे रही हो भौजी तू। ओहो, अब गोबरो पथावती हो हमसे। ये तो भाई कुल तहार रवैया हमें टिकात नाई है। अरे नंदियो, का करी, देखो, कबो अच्छा तुसे कोनो वैसन काम लियत रहन, लेकिन अब की जब जियरा नाई नीक है तो का करी, एक छोड़त है, एक पकड़त है। अब हमार कवन गलती है? जैसे मुड़वा मिटा तो नाई है मुड़वा, लेकिन ये है कि पतोहिया जब मुड़वा कपड़वा भे भे छापिस है, देखतू नाई छाप कैसे धरे रही, मथवा पकड़े रही हमार। अब वह ठंडे ठंडे से जैसे जान पड़ता पूरे देहिया में जूड़ी आइगा है। हले, हले, पनियो ले लो। कहो भौजी, हमरे तो मनम जैसे कोनो जान पड़त है, जैसे शंका हुआ था हो कि कहूँ जानबूझ के ताए हमरे साथ ऐसन करत हो। हम तो तोहरे ऊपर दया दरिया के कपाथा बैठ गए और तू हमरे साथे छल करती हो। अरे नाही हमारा ननदियो दादा, तोहरे साथे हम काहे छल करब? जूड़ी आवत है, अब चली था घर, अब देखो साल ओढ़ब। तो कौन सा बड़ा तीर मार देबू, तनिक तनिक जाड़ा आवत है तो साल सभे ओढ़त है। अरे बाप हो, ज्यादा देर तक ठाढ़ियो नहीं हो पावत हन, बैठक परा। कैलो, कैलो झट से ननदियो, कुछ सोचो विचारो ना। हमार हालतिया नीक नाई है, ना देखत नाई रह्यो। हर बार आए आवत हो दूसरे तीसरे महीना, देखत ही हो, हम तुमको कुछ नाई करे दी। अरे तो भौजी, अब की तो करे दिए थी। हर बार हर घड़ी आवत रहन तो नाई करे देत रहे, ओकर बात दूसर है। बाकी तो अब की देखी थे कि काम पर काम, काम पर काम, एक रात ना है कि दूसर पियस। तब रहाई दो बच्ची, जब ना हिम्मतिया है ना, तो रहाई दो, परा रहाई दो, ऐसे घुनी सरी और का। वही में से धरे धरे गोबरा किया लाग जात हैं। बहाई दे बगड़हा सड़ाम। अरे नाही भौजी, रहाई दो, हमें नैहरे से अपने बड़ा माया है, हम नाही चाहित कि हमरे नैहरे कौनो चीज बिगड़े पावे। अब कौनो हिसाबन पाथ दिया और का करब। यह एकदम स्पेशली लागत रहा जैसे हम कत्ती धरा है ढेर लगा। कहो भौजी, मने कै रोज का सरियौटा गोबर धरे रही हो? एक कुरवा पाथन तौके और अगवा जब बढ़न दूसर का कुरवा पाथा का। अरे दादा, ऊ मियर के गिरबिन न भरे है, हाँ, नकिया वकिया गमकिया भरी गए। मने जैसे जान पड़ता बाम की पूजे रही, का की नंदी आवत ही रहो, सरियौटा गोबर सरिया धरे रही, यार पथाई ले बजबाई। अब अपना देखो, बैठ के रोटी, दाल, तरकारी, प्याज, हो अचार, नौ रतन वाला मलौआ चापती हैं, और हम लगा दे रही गोबर पाथे। अब नीक होई गई तू का हो भौजी? अरे ई नतिया के छोड़ल खाना हुआ, नंदियो भी ना हुआ, ऐसे होई किचन में, तू अपार हा टड़वा पहिया। वो स्कूल है जब जात है तो फिर नहीं ओकरे भूख ना लागत। एक टूकी आधी टूकी खा भगत है, तो जौन छोड़े रहत है तोका तोपे ढाके रही था तो इत्मीनान से बदिया बैठ के खाई ले। अच्छा, इतने जतन से तहार नतिया इतने सफाई से छोड़ के जात है, छुटनवारी खाना जाहिर होई जात है। ई कह दियो कि वह नंदी काम में लगाए आए और यहाँ जल्दी चाप ली अपना। तू भौजी अब की बड़ा बड़ा कलाकारी देखावती हो, हम्मे ई कुल तनिको तहार नीक नाय लागत है चलनवा। अरे हमार नंदियो, हम तुहे केतना सफाई देई। वो आधी टूका रोटिया ऐसे ऊपर से अचरवा धई का हाथों में खाई लेइस और सफाई से वैसे धई का चला जात है, तो तू अब उठत है तो हम बदियम खाई था। अब ई झूठ ना है, अच्छा बिहान से देखो जब यहीं रहबू, भूखानी हो तो हलो तू ही खाई लियो। मने दादा अब ये रह गए, यही लायक हम हई कि नाती अपने जूठा कूठा तू हम कती धरे रहो। देखो भौजी, तहार नतिया तुहे प्यारा है, हमार नतिया हमें प्यारा है। हमहू जब अपने घरे रही थे तो हमहू अपने नाती जूठा कूठा खाई ली थे। अब यहाँ आज तोहरे नाती जूठा कूठा बटोरी लियो, हमहू बैठी जाना। एको टोकी हो नहीं कहती हो, तना गोबर पाथि का नंदियो सुताई लो तनी, अपने बेसरम ही बैठक परा। का बताई, गजबे नरके में फंसी जाई थे जब ये आवती हैं। अरे बापू, हमरे तो जैसे लागत है जैसे टांस पकड़ लीस। अब ढेर घड़ी तक हम बैठी नहीं पाइब। अरे दादा, ला उठी, कैसो कहा करी। हाँ, हाँ, अब जब हम बैठी तो तू ठाड़ होबो। वाह रे भौजी, वाह। अरे बहिनी, सुनो, दुई रोटी लाई, तुहू खाए, पानी पी लियो, और चलती कोनवा गोड़ देती, कहूँ आके कुछ चिरैया चुने डारती हुई हैं। हमरे टांस लाग गया बैठे बैठे, तब हम उठे ना, बाज हमरे टांस पकड़त बा बड़े जोर जोर। कहो भौजी, हमें तो लागत है हमसे पहले तू ही चली जाबू ऊपरा। अब जतना सेवा हुआ कुल करा डारो हमसे तू। अब हम का करी, हमार अब कौनो हमरे देहिया बस नाई चलत है, एकदम से टसवा पकड़ लेत है, का करी? अच्छा भौजी, हर बार हुआ कहीं कहीं हमसे हमरे मुँह से निकरवाओ ना, बताई दिया था, जब तू हमरे आगे दुल्हन बन के उतरी रहो तो हमरे तोहरे उम्र में ज्यादा अंतर नाई है भाई। जतने बूढ़ी तू उतने हम, बसरते हम बरवा रंग गया है और तहार बरवा रंगा नाई है। तोहरे नजर में हम जवान ही है, तू सोचती हो जिंदगी भर ऐसे हम जवान ही रहब। अरे तो तू तो हमें सोचती हो कि जिंदगी भर भौजी जवान है रहा। अब हमहू बेटवा पतोह वाली होई गन, हमरा उम्र होई गन, हमरे वस की तो लागत है। अब बात समझ में आया कि तू नखड़ा बनाई तरह तरह का, तोहरे पीरी आवत है। तू तो भौजी हमरे साथे ऐसन करती हो, जान परत हम बेटवा पतोह वाली हइये नहीं है। तहारी पुरान आदत हो, जहली माई जियत रही, तोहली तू रोज नखड़ा कई कई सूती हो, तो वो दतिया कहूँ जाई नहीं। अरे बहिनी, रहाई दियो ना, कौन आतर गोड़े जाओ, लेकिन इतना ना बोलो। जाई थे, धई आई थे, तू अभी के नाई खाब, अब जियरे हटी के मने नहीं कहता खाए। हाँ, हाँ, का करो तू? हमार बोलिया लागत है तोहरे लाग ही गए। बोल दिया नाई बैठ के चपती हूँ। अरे चलियो कहाँ? फटाक से फरुआवा लेके चलो, खेतवा पहुँचो, आई था। और नाई सथवा चली चलो। का करी हम? हम तो ऐसने धर्म संकट में फंसी गई कि नैहरे का कोनो चीज हम बिलात देख नहीं सकी था। अब हमार जियरो नहीं माना था। अब हम चली मरी कोनो आतर गोड़ी। का करी? नाई गोड़ दिया। तो एक जने चला गए नाई पलवक तरे, हमरे जौन भाई है नौता ही करे। देखो कहिया आवत हवा आइस कही कहे। तब तक चिरई कुल दाना चुनी लिए। दजरू खाक कटिया सौ गहूँ। लाओ दादा, उठ के हम अपना चली जाई भौजैया लगा। जाई अंडा लइके पहुंची खेते। बैठ के इत्मीनान से चापती रही, हमार ड्यूटी लगा गोबर पाथे। चार बात सुनाई देन, बेकार लाग भगी थरिया लइके। अरे करे भौजी, ई आग लगे जरी जाए दादा, ई मेड़ियो ना आई तोहरे लोग एकदम छांटी पौते हो। मेड़ी वड़ी एकदम छांटे चाहिए, इतनी चौड़ी चौड़ी मेड़ी बताओ तोहरे लोग छोड़े हो। मने भौजी हम नैहरे रहत रहन जब तक, तब तक के हमरे मेड़ी पर से चली ना पावत रहा, बगैर ढमिलाए चार घमड़ैया। उ छांटी छांटी बप्पक साथे पातर पातर मेड़ी करे रहत रहन, और मेड़िया छांटी का 10-10 बोरा गोहूँ पैदा हुआ, खाली मेड़िया छटनवरिया किनारवा। मेड़ी किनारी छांटल 10 बोरा गोहूँ धई जात रहा हर साल। तोहरे लोग मार पकड़ बिलवाए, इतना चौड़ा चौड़ा मेड़ी छोड़ाए हो। अब हमरे करारिया समझ में आया कि मेड़ी हर से छांट छांट पातर कई दे और दसन बोरा गोहूँ किनारी से निकारे खाली। अरे, ई तो हमार बुआ आया बा, बुआ पा लागी। अम्मा, कहिया बुआ आए रे? अरे बाबू, अभी एक रोज भय आए। करे भतीजवा, तहूँ अपने बापे गत खाली मोछ राख के घूमे जानत है करे। उ चला गए विदेश नेवताहिम, और त चला गए रहे अपने दोसे के यहाँ नेवताहिम नहीं। और तोरे मेहरारू, अरे तोरे मेहरारू तो कौनो सहूरे ना आया, इज्जत करे ना जानत ही। बुआ, हम कुछ समझेन नाई, अब घरा आएन है, तुरते मोटरसाइकिलिया खड़ियाई के खेतवे कोर भागेन है। जनते है बुआ, बप्पा नेपालो कोर चला गए हैं, तो वहाँ से फोन लगावत हुई, फोन लागत नाई हुई, और गोहूँ बवा भाग गए रहे हुए। तब चिरई चुरंगन चुने वाला दिमाग हमरे दिमागे में आए कि एक साल ऐसे बोए रहे, तो चिरई कुल चुन डारे रही, तो हम कहेन लाओ भागी। चलो, कम से कम अपने बाप से घाटे हो तू, तोहरे दिमाग में आए अपने दोसे के यहाँ भागे हो तो, वह तो जाए कहीं विदेश में बसी गए। और ये मेड़िया उड़िया काहे नहीं छांटते तो नंदे? हैं? यह भी नहीं हम भौजी से कही थे कि मने बताओ मेड़ी नहीं छांटा रहा था, तनी चौड़ी चौड़ी मेड़ी तोहरे लोग छोड़े हो। अब हलो फरुआ पकड़ो, कौन किनारा गोड़ो, हमरे मान का वैसा नहीं है। अरे उ का है ना बुआ, हमरे लोग पटीदारन से राढ़ नाई रोपा चाहित। तोहरे लोग रहे एड़ी मेड़ी कत्ती राढ़ रोप के लड़वड़ लेत रहो, हमरे लोग नाई लड़वड़ पाइत है। हाँ, ही नाते छोड़ दो बिलाए कुल। दहिजरू, तू यह घाटे हो, और तोहर मेहरारू हमा खवावे न मार डारती बा। हे एक जनी हमरे भौजी है, बन के पाँचों पीर आवेला। इनका कबो मूड़ पिरात है, तो कबो टांस पकड़त है, कबो जूड़ी आवत है। इनके नजर में हम जवान है। हे नतिया, देखे कुछ डांटे वांटे ना अपने बुआ के सामने हम है, तो कह दे कि हाँ दिक्कत है, तबीयत खराब रहा करत है। नहीं जानत है, ये ठानी का है, 2 महीना रहे आही रे ही जड़वा में, कसरी निकरी जाई तोरे मेहरारू का। 4 बजे उठ के जड़ा जड़ा खाना बनाई, मरमरी धइली वकरे। ए हाँ, सही बात है। अरे उ जानत ही बुआ, इनका तबीयत ऐसे खराब रहा करत है। हमरे लोग दवाई करावत करावत हार जाइत है, एक चीज होत है दूसर पकड़ लेत है, दूसर तब तीसर, ऐसा ऐसा। अरे दादा, हम तो जानी हमरे यहाँ ही कुल होई है। नाही बुआ, तोहरे यहाँ कुछ नाही भा, पहिले में से रहा दिक्कत। लियो, देखियो, सुनियो, सही परि गए। अरे दादा, यहाँ पूरी पूरा ना कराओ, कोनो यहाँ जज का कमेटी नाही लागा है, केकर जीत होई, केकर हार। अरे बाबू, हले, फरुहा पकड़। अब भौजी हो, चल के अपने पतोहे से बेरहनी बनवाओ, हम खाबे। अरे बेरहनी वरहनी तो नाही बनाए पाई। अरे दादा, तो कौने दिन रात कती वकाल आही शीशा से खाली मुँह देखा कती का, बेरहनी नाही बनाए पाई। अब की तो नैहरे आई पर मुँह एकदम कुछ करे जाती हो, मुँह मा तू एकदम मने जाउरी होई गए कि कोनो चीज सुतार मुँह मा चला गया जब से आए है। लई जा, लई जा अम्मा ना, लई जा, जा बेरहनी बनवाए दे, बनाए दे, खवाए दे बुआ। अरे बउरहउ सन कहू, तू ना जानते हो, जो तो नीक नीक खवाए तो हिठान के रही हैं। तनी होश चेत से बोलो, होश राखो कुल। हे हाँ, हम तो भुलाई गए रहन। ये नंदियो, तब चलो अब कौन आतर गोड़े से तू छुट्टी पाई गई हो। चलो घरे देखी तो कोनो इंतजाम हो ना हो तो कराई। चलो, अब इंतजाम ना, इंतजाम के नाव ना लियो, सीधा करवाओ और मुँह मा खवाओ। ई बुआवा लागत है हमरे मेहरारू क जान निकारे कत्ती आही। ई रिश्ता के बनाए रहा? अब की बढ़िया दवाई अम्मा हमार करत बा। आपन बेटवा पतुआ छोड़ के चली आही मौज करे यहाँ। हंसियो लागत है, रिसियो लागत है, बड़े कमाल कही हमार बुआवा। ए नंदियो, जैसे कुल काटियो तैसे एक झउआ और काट दियो। कहो भौजी, तोहरे बुद्धि में आग लाग गया है, मने एक बोरा भर के काटन, तोहरे लाज शरम ना है, जैसे जान पता कुल घोर घार तू पी लिए हो। अब एक झउआ हुआ भर के हम ना काटब, एक बोरा काटन हमसे कटाए हुआ, सात दाई गए चिकाए तो अपन काटो लइके आओ। अरे नंदियो हमार, अच्छा बोले ना करे आगे भौजी, मिर्गी आवत है कह दियो, सीधे कह दियो हमरे मिर्गी आवत है। अरे तोहरे तो इतना रिसिया तू बतिये छोड़ लेती हो, हमार पूरी बात काहे ना दियो कि हम का भा है। हम भौजी तारी एक बात नहीं सुने खाए। हम देखी था, हम जब से आए भौजी तब से तू हम आई भा, हम हाउ भा, ये कुल कह के तू हमसे काम पे काम, काम पे काम, काम पे काम लिए ही हो। तार काम तो जैसे मोराए जनतन हो ना, तबियत ठिकाए जाना था। हम तो अपने मने मन गांठे ही कि चलो अच्छा कह दी, कह दी, हमार नैहर हुआ, हमार भाई भतीजा, हमार भाई भौजाई, और तू तो कुछ नहीं सोचती हो कि हमार नंदी। अरे काहे ना सोची? अब चुप रहो भौजी, अब ऐसे आगे हमरा कुछ सुना चाहिए, तब रखा है ना बता दिया था। ऐसे बढ़िया तो, ऐसे से ज्यादा अच्छा तो आराम में हम अपने घरे दुआरे रहन दादा, मलकिन पुरखिन बन के हमार पतुआ लोग हमसे पूछ पूछ करें बेचारिन कुल, मने हमार पतोहिया चलत केतनो कही अम्मा ना जाओ, ना जाओ, ना जाओ, ना जाओ, ना जाओ। और जौन हमरे पतोहिया सहरवा वाली बा कहती कि मम्मी इज्जत कम हो जाते, बार बार नैहरे नहीं जाते, ऐसे सहर वाला भाषा बोल बोल हमें धीरे से समझाई से, लेकिन हम अपने पतोहन का कहा नहीं सुनन, हमें बड़ा अपने नैहरे गुमान रात चली आ रहन। तब जब हुआ था तब पतोहन से अपने नैहरे गर्मी दिखावती हुआ बू, नैहरे वहरे गर्मी ना दिखावक चाही पतोहन का। तब के का दिखाई, तुम्हें दिखाई नैहरे गर्मी? नैहरे का गर्मी दिखावे लायक हमारा औकात रहा तब दिखावत रहन, लेकिन अब की तो हमें कुल मालूम होई है। नीक कहती, हमार पतोहिया कोनो बेकार नाई कहती। एक ठू तो ई मेर कहिस, एक ठू कहिस कि बार बार जाए से इज्जत कम हो जात है। दोनों के कराए हा। हम तो मुहन चली आवत रहन, चलो हमार नैहर हुआ, नैहर हुआ, हम यहू के संभारा चाहत रहन। हमें का मालूम पीठ पूछे हमार भौजाई हमरे छुरा भोंकती। वही दादा चाहे नंदी केतनो नीक रहन, लेकिन भौजाई जाए नजर में बेकारे हो जाती। अब हमरे समझ में आई है, संभारो अपन करो, हमें का। दद्दा रे दद्दा, जब यही हाल है तो ये पतोहन का कौन दशा करती हुई है? वहां से लड़ झगड़ के पतोहन से आए हुई हैं और यहाँ लड़ झगड़ के अब यहाँ से भागत ही। तुहें हम औकात मालूम कराए दिहन, बहुत तू दौरी दौरी नैहरे आवती रही। लाओ जौन वो बोरवा वाला काटे ही उठाए ले जाई और झउवा हंसियावा झूरे झार छुच्छे धइली हुई कुपरा। अरे अन्ना जो हम सुख के गगरी में बोरे हुए तो ये और दौरी दौरी आवती। अबही दुइ दुइ महीना पावती रही, तहाँ ये 15-15 दिन पर आवती, और जब आवती तो ये ठानी ठानी रहती। इनका हम नैहर छोड़ा कर। अरे वतना आओ जतना चले, तो तू ढेरे चलावे के कोशिश करत ही। अरे हमार पतोहिए तोरे कोनो बगद नाय कहती रही उरिये कि इतना दौरी दौरी नाय कहूँ जाए के चाही, इज्जत कम हो जात है। अपने पतोहन का दादा अपने जोगे समझन ना, हरदम सटियाए रहत रहन तो नरन का। गयन दादा हमरे भौजाई घूम यार कड़ा कुल्ली पतोह रे दादा। अब भौजैया हमार दादा हमसे इतना काम लीस, इतना काम लीस। अब वो सोचती हैं जब ये नैहर करे आवे तो हमरे साथे साथे काम में हाथ बटावे। मैं पहले ही कही थी मम्मी कि मत जाइए, मत जाइए, आप नहीं मानती हो, हर दूसरे महीने चली जाती हो। जब घर का मनई कहा था तो ना ऐसे केहू समझ में आवा, तब समझ में आई। समझिए में ना आया भाई, नहीं पेट भर का मजा पाई गई, ठीक है का। ऐसा जब हम दुल्हन बन के उतरी हैं, तब हमार बहुत मजाक उड़ाई जाए, तो फुहर ही, ई तो करिया ही, एकरे कोनो सहुरवे नाई है। अब गई अपने भौजाई पतोह देख आई, अब अपन पतोह नीक लागे लागी। अब अखिया खुली गए करे बड़की माई। अरे पतोहिया का ताना तोरे मारती हो ये, अखिया खुली गए। पूरा खुल गए दादा, अपन अपने हुआ था, आन आना ही हुआ था। जौलिंग माई दादा जियत रहे, तौलिंग नैहर नैहर लागत रहा दादा, पसाई ली भौजाई हमार। और तू भौजाई पतोह ही दादा, वो तो भूजे लायक ही। कोयली देवी, तुमको ही नहीं, हमको भी बहुत ताड़ना मिला था। ये शहर की है, अभी गांव की भाषा नहीं सीखी, इनको देहाती चीज बनाने नहीं आता है। आखिर धीरे धीरे कोशिश कर रही हूँ, सीख रही हूँ हर चीज, तो क्यों हरदम हमको बोला जाता है? अना ही हमार पतोहिया सही कहा थे। धीरे धीरे कुल सीख लेबे, कौनो विद्या ना है पढ़े का। हमार पतोहिया कुल मिली तोरे सौ सोना है। हाँ, हाँ, अब यह ऊँटवा आया है पहाड़ के नीचे। ना रे कोइली पतोहिया, ना ताना मार, हमार जियरा बहुत दुखी है रे। अरे हम अपने नैहरे का मलिकई लिया चाहत रहन, नाहक लेत रहन, झूठा लेत रहन, मरे जाए सब, आपन आपन संभारे कर, हम आपन संभारी, आपन देखी की। अरे तोहरे कारण मोरा नैहर गए छूट, दहिजरू के पूत, दहिजरू के पूत।